बेचब। बहुत अति कइ देहे हो। ए, नहीं तो चारा डाल देइत ना कहीं खाई एक जगह, लुक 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 करत जाइए। हुर्र, आहा हा, हुर्र। हैं, ई हम का देखत हई हो? हमार एक ठे मुर्गवा का होई गवा? एक, दुई, तीन ठे आवा है, और कुल कहाँ गया? इधरिया बहन। एक, दुई, तीन, तीन ठे इहू बा है। ऐजा रह जाए, एक ठे मुर्गवा लमवा जाए खड़ा बा है, और हम कहत हई कि एक ठे मुर्गवा कहाँ गवा? तीन ठे उधर, तीन ठे इधर, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, और एक ठे आ खड़ा बा सात। सात मुर्गा बाहेन हमार। अगर सातों के बेचब ना तो 7000 आए। हाँ, एक एक हजार के ना बेचब, सोचत है 2-2 हजार के बेची, जौने कुछ फायदा हो जाए तो अपने कुछ गढ़वाए ले सोना चानी के। बड़की जिज्जी, गोड़ लागत हई। हैं, हमरे पिछवा के चिल्लात बड़की जिज्जी गोड़ लागत हई? ऐसा लगत ललकी हुए। ललकी यहाँ के था बिना हमरे यहाँ। और बड़की जिज्जी, यहाँ का खड़ी हो मुर्गवन के लगवा? चरावत हो का इनन के? हाँ बहिनी, देखे के पड़त है ना, देखे के पड़त इधर उधर चला न जाए। सबसे बड़ी दिक्कत तो ई बा है, इनन इधर उधर हो जात है तो केहू उठाए ले जात है। ऐसे अगले साल रखे रहे 10 मुर्गा, ओमा से पाँच मुर्गा खाली बचा रहन बहिनी। एक मारी इनन के देखे के पड़त है, अतने मेहनत से इनन के पाला, चारा सारा खियावा, मार बैठा थे दूसरे केहू। आओ बतावा ललका बहिनी, इधरिया कहाँ गए रहो? अरे बड़की जिज्जी, आ गए रहे ढकेलू की यहाँ। तू नहीं जानतू का? ढकेलू बहुत बीमार बहन। अरे ललका बहिनी, जानी थे, जानी थे ढकेलू, दहिजरू पूतू। अपना तो निपुरत है, दू ठे लड़कियों बेनेवा हो जाही। जब तक मनइये जियत खात रहत है ना, तब तक चर्बी रहत है, चर्बी। ए, का हो बड़की जिज्जी, का कुछ गलत काम करे रहन का ढकेलू? अरे ललका बहिनी, ओ दहिजरू पूतू हमार का बिगड़ी है? मरत हन, जियत रहन, ढंग के रहन, गत के, त रोज दारू गांजा पिए, शराब पिए, आवे संझा सबेरे मेहरारू के मारे। मेहरारू बेचारी दूध गदेला लइके का करे, हैं? न जियावे, खियाए, पहनावे, का करे? कैसे जियाए, खियाए, इतना बड़ा भएन, अब अपना खटिया पर रहन, मरत हन। ऐसा मनसेधू ना धरती बोझ होत हन, इन्हें जितने जल्दी चला जाए, उतने सुकून रहत है। ऐसा ही कहू बड़की जिज्जी, ई बतिया त हमहू सुने रहे। बेचारी बहुत सहत रही इनका लात गुद्दा, बहु मारत रहन, सुनत रहे। अरे ललका बहिनी, का बताई, ये हमरे पड़ोसी नाम पे कलंक हौ ढकेलुआ दहिजरा के पुतवा। एस मरान मारे, एस मरान मारे, चिल्लाए पूछे जिन। हाँ बहिनी, लड़कन के खाना पीना न रहे, ऐसे लड़के रोवत रहे खाना बिना, ने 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 लगाए रहे। तो का करी, हमसे देखा न जाए। जाए गदेलवन के धीरे से चोरी छुपा बुलाए के लियाई, उन्हन खाना पीना खियाए दे। नाय देखा जाते न ललका बहिनी। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, नाय देखा जाते, लड़कन रोवत गावत रहत हन। चला, अतना पुण्य करे हो, तोहे फल मिले बढ़िया। और ललका, दखिनहा कहाँ बाइन हो? गुलरी फूल भइहिन, देखात नाई हिन। अरे बड़की जिज्जी, दखिनहा के जिन पूछे, उनकर पाँचों अंगुरी घीये में बुड़ाव ए समय। ऐ का कहू ललका? ऐ का मिल गवा, कौन खजाना उनके जौन पाँचों अंगुरी घीये में बुड़ी उनकर? अरे बड़की जिज्जी, ये सब उनका परदेसी आइन ना, परदेसी, उनकर सेवा खातिर भाव करे में बिजी रहत हिन। हाँ, समय समय खाना पीना, नाश्ता, नहलाना धुलाना, उनके उहे कुल बिजी रहत हिन। और ये सब गर्मी की छुट्टी में कुल उनका ननद उनद आई हिन, देवरान जेठान सब, तो नहीं जानबे करतू, गाँव देश में बाइन तो भीड़ उन्हीं के रहत है। ऐसा ही कहू ललका बहिनी, जे गाँव में रहत है, कुल कई घरे रहत है, सब गर्मी की छुट्टी में आवत हन खाली गुचुले बिना। करे के पड़े तो पता चले। लमोइस खाली सब बड़ी बड़ी बतिये फेंकत हन। जाए लागत हन बेचारी खातिर केहू 10-20 न रखे कि हाँ, इतना हमार खातिर भाव करू हो, खाना पीना सब कुछ, ओढ़ना कपड़ा ला, गाँव देश में रहा तू कहाँ पउबू, ला तो हो 100-200 केहू नहीं देते। ऐ कहो बड़की जिज्जी, तू अतना मुर्गा राखे हो, तब तो मजे के दूध देत होई इन्हन। अहिरी मोरी मैया, एस बकलोल निकल गई ललकी, हम तो जनता ही नाई रहे। ददाई रे ददाई, बतावा, गोरू भैंस छेड़ बोकड़ी दूध देथिन कि मुर्गा मुर्गी दूध देथिन? ऐ कहो बड़की जिज्जी, काहे बतावत नाई हो, कै लीटर दूध देथिन? अच्छा दुधवा जिन दू, कम से कम एक आध गिलास हमके मठवे दे देवा कर तू। बड़ी गर्मी बा है, इहो था एक आध गिलास माठा पी ले तो पेटवा हमार ठंडा हो जाते। ए रे हे ललकी, तोके माठा ना आई, घोड़ा के मूत दे दे, घोड़ा के मूत, वह पी लू, ठंडा जाए तोहार पेट। भतार काटो नहीं त, कतो मुर्गी मुर्गा दूध देते ने, हैं? माठा पीही एक गिलास। अच्छा, अच्छा, हाँ, सही कहो बड़की जिज्जी, इन्हन त अंडा देथेन, अंडा। हम सोची दूधवो देत होही। हाँ, अंडा देथेन मुर्गे। अरे भत्तरे, ललकी भतार काटी नहीं त, उल्टे सीधा बोलत है। धाई के हाथ दूध देथेन, धाई के हाथ अंडा देथेन। इन्हन मुर्गा के तो अंडा देथेन रे, कि मुर्गी अंडा देथेन? आई का कहू बड़की जिज्जी, मुर्गा अंडा नहीं देथेन? तो सब तक हाथ हम जाता मुर्गा का अंडा ले आ, मुर्गा का अंडा ले आवा। अरे का बताई बकलोल मेहरारू, मुर्गी अंडा देथेन, मुर्गी, मुर्गा कतौ देथेन? अहिरी मोरी मैया, अरे ददई रे ददई, हमें पता ही नहीं रहा बड़की जिज्जी। चला जना बताई दू कि मुर्गा अंडा नहीं देतेन। हम तो अबे तक जानत रहे कि मुर्गा अंडा देथेन, और ये तक हम यो सोचत रहे कि इन्हन माठो दूध देत होई। देखा भैया बहिनी बाबू लोग, देख ले, एक एक है हमारे बहिन सहेली बकलोल कि पूछा मत। ए भैया बहिनी बाबू लोग, अगर आप सबके पता होइ मुर्गा अंडा देत है कि मुर्गी, तो कमेंट में जरूर बतइहैं। और हाँ भैया बहिनी बाबू लोग, हमार क्वेश्चन ई बा कि पहले मुर्गी आए कि अंडा? तो भैया, अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए।